ये इतना लोड न ला पाए, पहले बता देते, करे कोई ठीक है, नहीं तो रहाई दे। 25,000 कैसे, 35,000 कहा है? अरे यार भैया, सामाने तो है, डिमांडे हाई फाई है। बताओ, इतना जो न तो सिस्टम लड़की के शादी में ना लागत, जितना तू प्रीत भोज म किनाइ दे यार। अब बीचे में रखी रहे पतरी, हाँ। वही पतरी बिना होई जे दोनों पार्टी में मार, आ चलवा दे अब लाठी, जाए खोपड़ी फूट, आ सब रिश्तेदार जइहैं भाग, पूरा पूरा खाना हमार बच जाए। हलवइया के रही बात तो हम सोचत रहे नहीं अपने भैया के तनी तलिया तू के जान खाली हूँ। बतावा ले लेबरन सारिन के, यस दिमाग खराब हो गया उनका, नई और पुरान चीज में फर्क ही नहीं जनाता है। बतावा, नइये केबल मारेन जौन आटे काट काट के एकदम जौन हाथ भरे कई देहे यहाँ। अब का बताई, हम बोल ना सकी तो समय काम ज्यादा है, नहीं सारे छोड़ के जाए धमकी देते हैं। बतावा, ये सब खराब कर डाए हैं। अरे भैया, हमहू खड़ा है यार, हमहू बतला लिया। हाँ, हाँ, बतावा। एक ठी ऑर्डर रहन भैया। ऑर्डर? हाँ। कै तारीख का हो? ई भैया, ई 30 नवंबरवा का है। एक मिनट रुका, डायरी देखे के होई। हाँ, देख ले। वैसे जनरेटर तो एक नंबर रखे हैं। अरे हे भाई, हे एकदम पागल हो गल है का यार, बतावत है। तोहका के कहिस एका जोन आटे हेमा लगाई के। अबे ऐसे जनरेटर साठ भाई, का चाहता एकदम बर जाए सर, जोन बचा है वो ना बचाए। अरे यार भैया, ई साठ भाई तो चलत होए। अरे यार भैया, जोन करे आया उहे करा बस। हाँ, ऑर्डर लिखाओ यार। हाँ, रुक जा, पहले देख ले, बताई। कै नवंबर का है? 30 नवंबर भैया। 30, 30, 30। भैया, खाली ना है बा, बुकिंग है। का यार भैया, ऐसे जिन करा यार, तोहरे लगे बहुत उम्मीद से आए हैं। अरे तो यार भैया, का करी बताओ तो, वो डेट पे इतनी तेज लगन, यहाँ का बताई, एक दिन में तीन तीन जगह हमारा ऑर्डर है। तो यार, एक ठी हमरो लिख ले, चार जगह कैले है। अरे यार भैया, समन्वय होए चाहे कि ऑर्डर लिखे बड़का ही है, पता लग चलिए भाई, हार ले तो का तोरे मौके पे हम कुछ कहीं न पाए था, बुराई बदनामी के के होए, हमारे फलाने ऑर्डर लाई लेन जो ना कहीं न पाए। अब यार देखा, अगर तू ना कह दे गुरु, तो एरिया में के वैसा लाइट वाले यहाँ ना कि हमारे ऑर्डर ले ले यार। अब तो उसी बड़वार के लाइट वाले यहाँ ना आए। अरे तो भैया का करी हम, जब ना खाली है तो हम कुछ कहूत ना सकित हम। अरे देख ला यार, कहूँ घींच घांच के यार हमरे हियाँ लगा दे, बहुत ज्यादा सिस्टम ना रहे। अब देखा भैया, हमरे लगे टोटल चार जनरेटर बाटेन। हाँ। और तीन ठे बाटेन बुकिंग में। हाँ। और जौन चौथा है, यह है बीमार। अरे बीमार है तो का भाई, यार डॉक्टर देखावा, सही हो गए। अरे यार भैया, हमारा लंबा खर्चा बा भाई, जानता है, पूरा डैमो खुले यार, पूरी बॉडी खुले एक है। हाँ, तो जोन अटे बने। अब हमरे लगे भाई इतना बजट नहीं ना कि एक खोल के बनवा ले। अरे तो यार भैया, कौनो हमरे हुआ मतलब लड़की के शादी ना बाटे। तो का भाई? अरे प्रीत भोज है राजू। प्रीत भोज है। चला ठीक है, लिख लेते हैं ऑर्डर में, कैसे न कैसे जोन अटे एडजस्ट कर लिए हम। हाँ, एडजस्ट कर लिया, कहा तो भाई बहुत ज्यादा कुछ ना लागे चाहे ना। हाँ, चला ठीक है। अच्छा भैया, कितने पर रही बुकिंगिया आपके? अब जब बतौते हैं, बहुत कुछ ना लागे का, छोटा जनरेटर है, मान के चला 3000 रुपये। 3000 रुपये तेल उही में रहे ना? अरे नाही, तेल तोहका देक परे भैया, तेलवा तोहारे, बाकी मजदूरिया, जनरेटरवा, ई सब हमारे। यार भैया देखा, 500 रुपये और दे, तेल सहित 3500 बुक कैले भाई। चला ठीक है भैया, ना तो हाँ, ठीक है, 3500। 3500 बुक कैले, जानता है? वैसे भैया बताए दे, मतलब कै लाइट लागी, काव काव कैसे है? नंबर 1। नंबर 1 पे लिखा 40 ठी राड। 40 ठी राड। सात ठी जौन हाइलोजन। सात ठी हाइलोजन। ओकरे बाद भैया काफी मशीन। अरे यार भैया, हम लाइट वाले ही जो ना टेंट वाले ना भाई, काफी मशीन होए। अरे यार भैया, काफी मशीनिया चले तो यही से। ए भैया, इतना लोड ना ला पाए, पहले बता देते, करे कोई ठीक है, नहीं तो रहाई दे। अरे चला, काफी मशीनिया यार बहुत ना घींचे राजू, छोटकई या हो। काफी मशीन। ओकरे बाद भैया पाँच ठो साउंड आए आहूजा के, मतलब डीजे बुक करे ही, वो पार लाइट वाइट के साथ में बाटे, यही से चले वो। एक काम करा, ऑर्डर कैंसिल है भैया। कैसे यार, ऑर्डर कैंसिल कर देबे ऐसे यार? अरे यार बताओ तो, बच्चा भर एक जनरेटर है, तू जौन आटे यार इतना लोड दे देबे, रहे कि जाए, जितने क ऑर्डर ना करे, उससे ज्यादा तो हमरे घुस जाए। चाहे घुस जाए, चाहे जौन हो जाए, समझत है कि नाहीं? एका भेज दा दूसरी जगह, हमारे यहाँ बड़वार लेके आया। हाँ तो भैया बड़वार के भाई, सब 25-25, 30-30 हजार के लगन चलती है। अरे लगन चलती है राजू, हमार जौन आटे प्रीत भोज है। हाँ तो तबो कम से कम जितना तू गिना देता ना, कम से कम 15,000 का ऑर्डर बनता है। और भैया अबे बचा है हो गिनावे का। हाँ गिनाए ले, बताई फिर इकट्ठे कितना लागे। पक्का घर है, मान चला चौगिरदा लाइट लागे, वो झालर वाली। चला झालर। हाँ, ई तो ज्यादा ना खींचत। हाँ चला चला बतावा। ओकरे बाद जैसे पानी उनी पिए बिना कम पड़े, तो हम तो टुल्लू चलावा जाए। टुल्लू। चला। और का बचा रहन, मेहररुआ हमार एक सामान काट रही, बुक कई देहा। बताओ भैया, इतना समय नाहीं ना। अरे समय तोहरे पास ना ना, समय हमरे पास ना ना राजू। हाँ। हाँ, वो जौन यार, डीजवा में कौन लाइटिया लागत है यार? असरफी? हाँ, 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 उहो रहे पाँच ठो। पाँच ठो हो। लाइटिया देखा तू ही देबे। अरे, हमरे लगे असरफी लाइट थोड़ी है, हमरे लगे ये राड मिल जाए, झालर मिल जाए और का कहत है, हाइलोजन मिल जाए, बस ऐसी ज्यादा कुछ नाहीं है। कहो भैया। हाँ। लाइटिंग वाले तो यार रखा थे, पता लागत। नाहीं भैया, हमका सबका आवश्यकता नाहीं पड़त ना ये सब चीज के, हम सब ढेर झंझट ना पाली, ये सब आटे साउंड सिस्टम वाले का। अच्छा। हाँ, अब तोहार टोटल बता देत ही, 40 राड के मतलब एक राड के 100, 4000। हाँ, सात ठे हाइलोजन मान के चला, पाँच से 3500। और काफी मशीन चली, मान के चला 1000। और का कहे है, जौन आटे पाँच ठे असरफी लाइट रे, मान के चला 5000। आए? और जौन आटे का बताए है, एक ठे झालर मान के चला 3000। अरे झालर डिजवा रहे हो? मतलब पाँच साउंड 5000, 5, 10, मतलब 3.5, 3.5, 16। भैया टोटल तो है मिलाए के 19,000 रुपया होत बाटे ऑर्डर के। अरे 19,000 कैसे, 35,000 कहा है? अरे यार भैया, सामाने तो है, डिमांडे हाई फाई है। बताओ, इतना जौन तो सिस्टम लड़की के शादी में ना लागत, जितना तू प्रीत भोज म किनाए दे यार। अरे यार भैया, छोटा मोटा प्रोग्राम करे यही हम। आहो भैया, तोहरे निगाह में छोटा मोटा प्रोग्राम है? आओ। बतावा ले, बड़ा प्रोग्राम कैसे होत फिर? बड़ा प्रोग्राम में भैया बहुत बड़ा बड़ा सामान लागत। हाँ तो ठीक है, करे कोई ठीक है, नहीं तो ऑर्डर कैंसिल कर देते हैं। तो एक काम करे, ये हमका जनरेटरवा आप दे जा, बाकी हम देख लेब सब आप, ठीक है? हाँ तो जनरेटर जाए अकेला खाली और एक ठे मनई चलावे बिना, 5000 उहो लागे। कहो। हाँ भैया। काहे 5000 लेबे? अरे यार भैया, भाड़ा जाए और का, बता बता, हम एका देखे बिना रखे ही कि ऐसे गाँव में बटनी बांट दी, जेकर कोनो प्रोग्राम पड़े आग लग चला जाए, तब तो हम तो यही बिना रह जाब। हाँ तो ठीक है, 5000 ना है तो हम 3000 रुपया दे, भेज दे हमरे हियाँ। चला ठीक है। लेकिन बाद में कुछ हो ये जनरेटर में हमका जिन बोले। कैसे ना बोला भाई, ऑर्डर ना करब, जा यार, फालतू दिमाग खराब करे यार तू। अरे यार भैया, गर्मी इतना बात है, जनरेटर गरम होए लागे, देखा शरबत पियाओ चीनी के कि ना? तो यार एकदम पगला है का तू यार, बताओ तो, जब है चीनी और पानी डाल देबे, हमारे रिंग पिस्टन में रहे कि जाए? चाहे जाए चाहे रहे, उसी हमसे का मतलब है? एक बार बताए, हम मनई भेज दे, 3000 रुपया दे दे, ठीक है? ना, हम भात वात बुक ही ना करब। हाँ, हाँ, ठीक है, हमका तोरे से मनई जरूरत नहीं है, हम कैंसिल कर देता ही। अंगार भंगार जनरेटर रखे बाटी, ढेर कानून पेलत यहाँ। हाँ, तो तू जा ना यार, तोहरे सब 52 जने आवत हैं तेल लगावे। ना, तू लगाया ऑर्डर करो, चला ले जानी। हाँ, जा, जा, जौन उखाड़ के उखाड़ ले, बतावा, जे अभी फूटी कौड़ी न रहे, चला इहे, इहे जौन आटे, बकताई करे फालतू है। आवा भाई, वाह, वाह। जय राम भैया। जय राम। सुने हमरे घरे का रहा। भैया, सुने वाली बात एहमा ना है ना, सही सही का रहे। का हो बतावा? असल में हमरे भैवा का है प्रीत भोज। अरे यार, टेंशन ना ले, खाए चला आओ, अगर ना ओकर आता ना तबो आइत खाए। अरे यार भैया, खाए उते उ सब ठीक है, खाए बिना हम ना आइ रहे। तो? असल में हमरे भैवा के प्रीत भोजवा में जौन अबकी खनवा बनावे के है ना, हाँ, हाँ। तो सोचत रहे ऑर्डरवा तुहिन के दई दी। असल में सब कहन बहुत बढ़िया बनावत हन खाना। हाँ भैया, पब्लिक के आशीर्वाद अजी बखान दे। हाँ, तो उहे हम कहे अबकी तुहिन के आर्डर देब हम। ठीक है, फिर ऐसे बताए दे, फिर बाकी लिख लेबे। हाँ, बताए का दी, अब ये मान के चला, दाल चावल, हाँ। पूड़ी सब्जी, हाँ। खस्ता, हाँ। तंदूरी, हाँ। और ओकरे बाद पनीर होइ गए, अच्छा। रसगुल्ला होइ गए, हाँ। इहे सब रहे। ठीक है, कितना कितना रहे? अब भैया देखा, एहमा लगभग ये 5 किलो पनीर रहे और सात-आठ ठी रसगुल्ला। और ओकरे बाद काफी मशीन रहे, लेकिन उ चलाई न जाए, देखावटी रहे। और बाकी रही बात जौन पनीर बची रहे ना, हाँ। उ पनीर एक तसली टेबल पे लगाई जे, बाकी सब धरी जे टपे मा ओकरे नीचे टेबले के। कहो भैया। हाँ। हमका ई बताओ, कै मने के व्यवस्था करता है? अब देखा भैया, बहुत बड़ा प्रोग्राम ना करे, तबो मान चला 1000-1200 आदमी रहिहैं। 1000-1200? हाँ। कहो ई बताओ, 5 किलो पनीर में, हाँ। और सात-आठ ठी रसगुल्ला में, और वो काफी के मशीन में तू कितना जने क अटाई लेबे यार, मतलब 1000-1200 में अटिए? अरे यार भैया, तू आपइ बनावइ के ठेका ल्या बस, हमका अटावइ का है कैसे ओका हम जानी थे। अरे यार, हम कैसे मान ली? ऐसे कैसे अटाई लेबे यार तू? भैया, हमरे पास है जुगाड़। कौन जुगाड़? खाना जब तू बनाई के पूरा रेडी कइ देबे, हाँ। टेबल पे लाग जे थोड़ थोड़ देखावटी, हाँ। तो जितना हमार नात रिश्तेदार रहिहैं, गांव जवार सब खाए बिना तैयारी बनइहैं, हाँ। तो वही बीच में हम बाहर से बोलवाई यही 20 ठी लौंडा। अच्छा। वो 75 ही पिए वाले, तो उनका पियाई के पहले से टाइट कराए रहा। हाँ। यह गेटे के हिलाए देब नात रिश्तेदार का खाए बिना। हाँ। तो यह गेटे से हिलाए देब सारन पियाऊ का। हाँ। और बीचे में रखी रहे पतरी। हाँ। वही पतरी बिना होइ जे दोनों पार्टी में मार, आ चलवाए देब लाठी, जाए खोपड़ी फूट, आ सब रिश्तेदार जइहैं भाग, पूरा पूरा खाना हमार बच जाए। तो एक काम बताई हम। का? भैया, एका सब अपने ना मेहररुएन के कहते बनवाए देइए, जोन आ रही है। हाँ। एका आर्डर हम ना ले पाउब। अरे यार, काहे यार आर्डर ना लेबे यार? यार, छोट मोट के आर्डर हम ना ली, समझा भैया, हम खाए चला आउब बस, आपइ बनवाए ले। अरे भैया, छोट मोट कहाँ है, 1000-1200 आदमी की व्यवस्था बतावत ही तोका। भैया, लेकिन हम 5 किलो और सात-आठ रसगुल्ला ना बनाए पाउब भैया। अब यार भाई, अगर ना व्यवस्था करब इहो इतना, तो यार रिश्तेदारवन से बहुत बेइज्जती होए ना। भैया, वो काम ना आए, हम चलते हैं भैया, जय राम। जय राम भाई, का बताई, जहाँ जात है हमार कहूँ गन्ना ही ना बैठत है, जनरेटर वाले से गन्ना ना बैठे, ऊ कहती ना बैठे, लाइट कम करी तबो सब जौना कहियन यार न बियाह कैलिस, ओकरे बाद खाना न खवाई तबो आए बेजाही। का बताई हम। सुनती है? हाँ, आई गया। हाँ, आई गए। चला फिर पानी वानी पी ला, आई गया तो। अरे, पानी वानी पी के पहुड़ा रहे। कब आया तू? कब आई? तोहार घर दुआरे पता ही ना रहता है। ए, वह नहीं, तनी रंगी लगे चली गए रहे, तो आए तो ये हमका कच्ची बिट्टी के ला धो के डाल दी। का बा सब्जी ऑर्डर हो के? ऑर्डरवा का होइ जाए, ऐसे होइ जाए, बतावत या तू। अरे, पैसा कौड़ी लेके गए रहे तो काहे ना भा ऑर्डर? अरे, ऑर्डर में भैया सब खाली रहे सामानमा, तबे बुक करी हैं। यही बिना तोका कहत रहे, जब बिया तब तुरंत ऑर्डर दे दे, तब तोरे समझ में ना आए। तू कहे बिया निष्काय जे तो देब हम, बहुत मिली है, एक वो ना मिले कि और तो मिले। अरे, तो का करी, अब हम ही थोड़ी जानत रहे बहुत तेज लगनिया है। कौनो बात ना, ना राय दे, वैसे कहीं नहीं। कैसे वैसे? आज हमरे नैहरे गई, हमरे मौसिया ने गई, सब मने आई है, सब बना ठाना बाटन गई है। फलानी कुछ हइये ना, फलानी बफड़ा दिन तो इतना इतना कुछ उनके हइये में ना, ना हलवाई करे बाटिन, ना टेंट फेंट करे बाटिन। अब तू एक बात सुन ले हमार, जाए के टेंट, अच्छे से अच्छे टेंट कई के आवा, जना दुआरे के अपने शोभा बढ़ जाए। पगलाई गया, लाइट वाले के लगे लगे कर है, वो खुदे ऑर्डर हमारे मला कह देहन ले, ऐसे हलवाई आ रहन, उन्हों कहन भैया ना हो पाए। अब तू कहती यार टेंट वाले का, टेंट वाले का तो और बुकिंग टाइट रहत है। हम तो कहत ही, हाँ। लाई लीन जाए ये 5-7 का 20-25 मीटर लगभग पियरई पल्लिया। हाँ। और ये बढ़िया जौन आ तन दीन जाए बांस गाड़ गाड़, होइ जे टेंट। और गौना भरे मांग लीन जाए सब खियां से भगोला। हाँ। बनवे वाली व्यवस्था होइ जे। तू का चाहत बाटे? ओनही जौन बाइक में टिका रहत हन, ओनही तरह हुई जाई हमहू पल्ली तन तन, हाँ? तोहार दिमाग खराब बा? चुप मार के जाए के चाही, जहाँ चाहे ऑल इंडिया में हेरा, चाहे जौन देश दुनिया में चला जा, हमसे ऐसी ना मतलब, मगर लाइट वाले, टेंट वाले, हलवाई सब मतलब व्यवस्था हमका मिले के चाही बस। अबे भैया बहुत दिन बा, चाहबे तो दुनिया इधर क उधर होइ जाए। अरे पगला, जब दुनिया इधर क उधर कइ दे तो का मतलब वो रह जाए? के आए हमरे यहाँ नेवतवा, सब निपुरिन जाइहैं फिर। अरे हमार कहे के मतलब बस सब कुछ मिल जाए, ठीक बा? कहाँ भागे? पहले हम आप जितना कहा थे उतना बात सुन ले, ठीक बा? और एक तो काम न करी? का? जौन साढ़ू वाला टेंटवा है, वो बुक कइली। नहीं, हमरे जीजा के टेंट ना बुक होए, बता दे, ठीक बा? कल के तू पैसा ना देबे, दू जने में ऐसे होइ जाए, ठीक बा? तो हमार बहन के रिश्ता खतम होइ जाए। पगला गई बाटू, पैसा के रही बात, साढ़ू वैसे हमसे न मंगिहैं, उनका दारू पियाई देब बस। यार, हमरे दुआरे ड्रामा ना चाही, ठीक बा? नौटंकी ना करे के बा उनका लिया आए के। हलवइया के रही बात, तो हम सोचत रहे नहीं अपने भइया के तनी तलिया उतू के जान खाली हूँ। तू ना उहीं गिरे जा, भुसभुसा रहा है, ठीक बा? हमरे रिश्तेदारन का कुल रह जा, सब चीज में जाने तोका पैसा ना देखो, हमका अपने रिश्तेदार से ना बुलाओ, ठीक बा? कतो चला। चाहे 2 रुपया मांग पड़ जाए, उ चले, मगर हमका कतो हेर हार के लेके आवा, बता देते, ठीक बा? चला ठीक है, जात है देखब, अगर केहू लहिए तो ठीक है, आए ना तो फिर देखा जाए। नहीं लहाया, बता देते ही।